अगोरी रहिया, हम अगोरी रहिया, कि पियवा बसल बा सऊदिया, हम अगोरी रहिया। पियवा बसल बा सऊदिया, हम अगोरी रहिया। अगोरी रहिया, हम अगोरी रहिया, कि पियवा बसल बा सऊदिया, हम अगोरी रहिया। पियवा बसल बा सऊदिया, हम अगोरी रहिया। कहो ललका जिज्जी, आज बड़की जिज्जी के नाय बलाए घसिया काटे का? आ चुपाई मार तू दखिनहा, बड़की जिज्जी के त नाम ना लिहो, एका जान लिहो। अरे का होइ गा ललका जिज्जी, काहे के यस कहती है? जा दखिनहा, बड़की जिज्जी के त आदत जानती न है तू, जहाँ रहत हिन तहाँ हब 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 कुल घसिया काटी डारत ही। अब अपने सबके आगे न काटिहैं हाली हाली। हम त इहे मनाइत कि भले नाय आइन मटकाओ। हाँ, नाय अब हम अक्का घास न पाइती। कुल हमरे अगवै काटती न हब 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 हब। फुरा हो ललका जिज्जी, बतिया तू एकदम सही कहती है, 100% सही। हाँ, एका तो हमहू कहब, बड़की जिज्जी जहाँ रहत हिन तहाँ एकदम दलिद्दर नाधे रहत उनका। राम दे हो ललका जिज्जी, जय दिन बड़की जिज्जी साथे हम घास काटे गए हई, तय दिन हम नीक के पाए ना है घास। बड़की जिज्जी त हमरे अगवा अगवा कुल लबर लबर काट लियत रहिन हाली हाली। हाँ हो दखिनहा, वही के मारे तो कहत है, वैसे करत हिन बड़की जिज्जी, उनका आदत उहै बाय। त ललका जिज्जी आज अपने दोनों जनी है खाली, चला आज खूब बढ़िया के एक एक झउआ घास काट लिया जाए। अरे मोरी मैया, अरे का होइगा ललका जिज्जी, का होइगा? अरे दखिनहा बहिनी, जौने का डर रहा उहे होइगा बा। अरे ललका जिज्जी, कथू का डर रहा, का होइगा दादा? अरे दखिनही हो देखो, वहाँ आवत यहाँ बड़की जिज्जी हंसिया या झउआ लइके। लिया बहिनी, होइगा कल्याण। लिया दखिनहा, अब दसा देखा, जवन घास पवैया रहन आधा झौली एक झौली, उहउ न मिले अब। अरे ललका जिज्जी, तू टेंशन ना लिया, जब आवत यहाँ बड़की जिज्जी तब आवे दिया उनका। अब्बा बड़की जिज्जी का कौनो बाटी में अपने सब भिराए दिया जाए, अब वही में अपना भीरी रही है बड़की जिज्जी, अब अपने सब हाली हाली काट लिया जाए कुल घसिया। अब भगते दखिनहा, का बड़की जिज्जी कौनो गदहरा हुआ मन का खिलौना पकड़ा देबू खेले लगी है? अरे नाही हो ललका जिज्जी, हमरे लगे बहुत बढ़िया आइडिया बाय। कवन आइडिया दखिनही? अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी आवत है तब आवे दिया। अब्बा अपने सब बड़की जिज्जी के पलझुआए के कह दिया जाए, बड़की जिज्जी एक आध ठवर सोहर सुनाई दिया थी वैसे घसिया काटत काटत। तब बस ललका जिज्जी, अपना तो बड़की जिज्जी गाँव में भिराए जइहैं, अपने सब बढ़िया हाली हाली काट लिया जाए घसिया। जा दखिनहा, जवन आइडिया बताई कौने काम के नाई ना। अब्बा जब बड़की जिज्जी गावे कह दिया जाए तब अपने सबका कहिहैं चला तोहरे सब पुरवावा। हाँ बतावा हो दखिनहा, जब कह दइहैं पुरवावा का तब का करबो? जा ललका जिज्जी, तुहू हायो मुला एकदम उल्लू है। पुरवावा तो जाबे करे अपने सब गौनैया, मुला अपने सब गौनैया पुरवावे पर कम ध्यान दिया जाए, और घसिया छोले पर दिया जाए ध्यान ज्यादा। हाँ ललका जिज्जी, अब बड़की जिज्जी का ध्यान पूरा पूरा वही गौनैये पर लागे रहे, तब कैसे वह कटिहैं? हाँ दखिनही, हाँ, ई बतिया तो एकदम सही कहे तैं। चला दखिनहा, आज तहार कहूँ से दिमाग के बत्ती जली गवा। हाँ? अच्छा चुप रहो दखिनही, चुप रहो, पहुँची गई बड़की जिज्जी। का रे ललकी दखिनही, अकेले चली आयो दोनों जनी घसिया काटे, हमें ना बलाए पायो। हमका बलाए होते तो हमहू ना होते। अरे बड़की जिज्जी, हमरे तो ध्यान से उतरी गवा। बड़की जिज्जी, हमरे तो ध्यान रहा, मुला हम कहे ना, हम तो कहे कि तू काट ले हुआ पहले ना। हाँ हाँ, काहे न जनबू तू घुघुट्टा हा। पहले तोहरा दोनों जनी हमें ई बतावा, बिना तोहरे सबका बलाए हम कहूँ घास काटे जाबो करी थी कि आज चले जाबे कहूँ? अरे बड़की जिज्जी, अच्छा गुस्सा ना, आवा काट लिया, आवा। अरे काटो भाई, जब इतना दूर आए हैं तो। अब बतावा बहिनी, यस यस तो सहेली है हमरे, अपना कल्लम निखरी आवत हिन दोनों जनी, आ हमका तो पूछबे नाय करतिन। जा ए बड़की जिज्जी, तू यही इतने बात ताई रिसियाए गई हो। अच्छा ए बड़की जिज्जी, हम तो कही तब गुस्सा उस्सा छोड़ा, अब एक ठी कौनो गीत गौनई गौती बढ़िया, तंची मन मनसाने हुआ था। गीत गौनई ना पचरा गावे ललका, वैसे तोहरा दोनों जनी हमारा मारे जीव जारी दिहियो। कहत यह गीत गौनई गाई। अच्छा बड़की जिज्जी, मानती है हमरे सबसे गलती होइगा, मुला आज के बाद हमरे सब ऐसा ना करब। मुला बड़की जिज्जी एक ठो गौनैया गाय के सुनाई देती हो, तो यह घसिया काटे में मना लाग रहा है। हाँ हो बड़की जिज्जी, तोहरे मुँहा से गौनैया रामधे बहुत नीक लागत है। रामधे बड़की जिज्जी कहत है, जाओ सुबेरहिन सुबेरहिन तोहर गौनैया सुने के मिल जात है ना, त हमार पूरा पूरा दिना खुशी खुशी बीतत है। फुरे रे ललकी। और का हो बड़की जिज्जी, मुला तोहरे विश्वास ना पारे। अरे काहे ना ललकी, काहे ना? अरे ललकी, हम तोरे ऊपर बहुत विश्वास करित, बहुत विश्वास करित। चाहे कौनो बतिया त झूठे मूठे बोले दे, मुला हम विश्वास कइ ली तोरे ऊपर। अच्छा बड़की जिज्जी, मुला हमर बतिया पे इतना विश्वास ना करती हुअबू। अरे दखिनाही, ऐस बात ही नहीं ना, विश्वास तो हम तोरे बतिया पे करी थी, मुला कम। अच्छा गावा जिज्जी, गावा सोहरवा, गावा। अच्छा ठीक बा, हम गावत हई, मुला तोहरे दोनों जनी पुरवावत जायो। हाँ हाँ बड़की जिज्जी, हमरे सब पुरवाओ, तू गावा। ये ललका जिज्जी, अब बड़की जिज्जी का पूरा पूरा ध्यान वही गौनइन प बाय। हाली हाली घसिया काट लिया। जाने ललका जिज्जी, मूड़ी तरे तरे कइके घास काटा हाली हाली। और धीरे धीरे गौबो करियो। बनल रहे नैहरवा ए मैया, बनल रहे ससुरवा। अइसन वरवा दिहिउ हे मैया, साजल रहे सेनुरवा। अइसन वरवा दिहिउ हे मैया, साजल रहे सेनुरवा। बनल रहे नैहरवा ए मैया, बनल रहे ससुरवा। अइसन वरवा दिहिउ हे मैया, साजल रहे सेनुरवा। अइसन वरवा दिहिउ हे मैया, साजल रहे सेनुरवा। नैहर में मंगली भैया भतीजवा, ससुरे में लहुरा देवरवा। अइसन वरवा दिहिउ हे मैया, बनल रहे सेनुरवा। नैहर में मंगली भैया भतीजवा, ससुरे में लहुरा देवरवा। अइसन वरवा दिहिउ हे मैया, साजल रहे सेनुरवा। कौशल्या जैसन सासु जे पवले, दशरथ जैसे ससुरवा। अइसन वरवा दिहिउ हे मैया, साजल रहे सेनुरवा। कौशल्या जैसन सासु जे पवले, दशरथ जैसे ससुरवा। अइसन वरवा दिहिउ हे मैया, साजल रहे सेनुरवा। लव कुश जैसन ललना जे पइले, सुघर सजन वरदानवा। अइसन वरवा दिहिउ हे मैया, साजल रहे सेनुरवा। अइसन वरवा दिहिउ हे मैया, साजल रहे सेनुरवा। अरे मोरी मैया, देखत हया बहिनी, एतना बढ़िया सोहर गायो। मुला ललकी दखिनाही एक्कौ दाईं नाय कहिन कि बड़की जिज्जी बड़ी नीक गावत हया। यस त बहिनी पहली बार भवा बाय। अब काहे ना आज एन्हन कहती हैं कि बड़की जिज्जी बहुत बढ़िया गौनैया गायो। अरे या मोरी मैया, अब दसा देखा बहिनी। तब्बे तो बहिनी कही काहे एन्हन नाय बोलती हैं, हमरे गौनैया के प्रशंसा काहे नाय करती हैं। अरे रे मोरी मैया, बहिनी इनके सब हमका गौनई गावे बझाए के अपुआ हाली हाली दोनों जनी काट लिहिन कुल घसिया। अरे बड़की जिज्जी तो हमरे सबका समझे का आवा है। अरे बड़की जिज्जी, हमरे सबका चालाकी अबहीं तो नाय जानती हो। या बहिनी, नाय जानत रहे तोहरा दोनों जनी हमरे साथे ऐसे विश्वासघात करबू। अब तू बड़की जिज्जी यही गौनई गाय गाय काटा, आ हमरे सब निखरा थई घरे। हमरे सब त काट लिहा एक एक टकरी। अब यही तो बैठ के चाहे गौनई गावा, चाहे पचरा गावा, आ चाहे काटा घास। हाँ जिज्जी, हमरे सब जात हई, टाटा बाय बाय। आउ आपन अकेले। हाँ, अपना दोनों जनी काट काट निकल लेबू, हम यही अकेले काटी। तोहरे सब अउते अपना हमें बलाए, जाते को चली जाती है। या जिज्जी, जब अकेले आए रही तो अकेले जाबो करी। चला हो ललका जिज्जी, चला अपने दोनों जनी चला जाए। अरे अब्बा बड़की जिज्जी जब काटी लइहैं तब अउबे करिहैं। हाँ, हाँ, जात जा नानी, जात जा दोनों जनी। का हमें बिगवा लाग बाटे? अरे जब हम अकेले चली आए तो अकेले चली जाब।